गोड़ छोड़ा हमार पहले तू। पहले तै छोड़। पहले तू छोड़ा। ई बता, पहले तै हमरे बाप के कॉलर पकड़बे, हाँ? तोहार बाप वैसे हइये है। तोहार बहुत नीक सहूर है ना? तोहार बहुत नीक सहूर है। उहे एकदम अपने महतारी पे गए बाटू तू। का करे समा महतारी? अरे, ओनहु अपने बुढ़ऊ के मारत रहे, उहे आदत तै सीखे, हम जानत ही तै। छोड़ तो बाबा, हमका भी तू जानत है ना, हम मर्द के बिटिया ही। के के बिटिया है रे, तै बता? हम दखिनहा के बिटिया ही। ओए मर्द ही मेहरारू है, हैं? अरे दादा रे दादा, अरे बतावा, हमरे खेत का सब धनिया का पेड़वा उखाड़ ले जाती हैं। केहू जनी का चिंता नहीं पड़त बा। इनका सब सारन का ही तो खेत लखे रह, सुबह शाम धनिया सब उठा ले जाती हैं, बतावा ले। हे बुढ़ऊ, हाँ, दुलहिन। तू दुई आँखी करता है? अरे हम का माने दुई आँखी करता ही, बतावा। तू बड़की दीदी के मयात है, हमका ना मयात है? अरे के कहत है तोका ना मयाई, तोका तो हम बहुत मयाइत है। अच्छा, बड़की दीदी पायल देहा तू? अरे तो दिमाग खराब है का, कहाँ हम उनका पायल दीन है? हमसे झूठ बोलबा तू? अरे बुढ़ऊ? ए दादा। हमसे झूठ बोलबा तू? अरे ए, काहे मारत बाटे रे ते हमका? का हम देखे ना तू उनका पायल देत रहा है? ते पागल बाटे का, हमके का पायल दे रहे? मारब मैं मुँह तोड़िए द्वार। हमका मरबा तू, हमका मरबा तू। अरे ए, अरे ए दादा, ए का बजावा रे भैया, इनो मार दिया बड़ा। के का चिल्लावत हा? के का बोलाउबा तू? के बचाए तोका? यार देखत है के बचाओ तोका। अरे ते पागल है, भांग हम खाए के बाटे का रे ते एकदम। हम भांग ना खाई, हमार बुद्धि खुल गई है। अरे तू पगलाने बाटू, तू अपने ससुर का मार दिया बुढ़ऊ का तू। अरे ऐसे ससुर के ना हम आग लगा दी, फूंक देबे तोहका आज। माई बाप ये संस्कार सिखाए बाटन का। अरे ये दादा ये का करता है? अरे ए भैया। ए चुप बुढ़वा, आज तोहार नोटो दबा के हम मारी दिया अरे जान से। बुढ़ऊ का छुआ दिया, शर्म पाती नहीं। अरे तोहरे खुदे शर्म आवे चाही। अरे ए, अरे ए दादा काहे करे? ए जिने कर। चुप। अरे काहे का? काहे पायल देहा? अरे पायल ना दीन रे पगली। तो पायल देहा हा। अरे तोरे बिटिनी का बताई, हम ना दीन पायल कहत हई तो। तब के देहस पायल? अरे पगली उ गलंटे के आऊ। अरे हम देखे ना उ चानी के आटा है। तू सब दीदी के देहे जात है, हमका कुछ ना देत है। अरे हम तोका मार छोड़ दे रे, तोसे हाथ जोड़त हई। तू हमसे हाथ होत जिन जोड़ा, ठीक है? तोहका हम मार ही डालब। अरे, कवन जमाना आई गया रे, बतावा, आजकल के पतोह बुढ़ऊ के ना छोड़तिया। उ तो हम पता करब ना, उ गिलटे के आटा कि चानी के आटा है, आज हम पता करब। अरे ये दादा, ई दखिनहा के बिटिया पगलाई गई बा। बड़ी रद्दी मेहरारू बाई। ऐसी माँ सार बेटवा बियाह कइके जाला, माँ जिंदगी नाश कइ दीस एकदम। ओ महारानी, ए! का हुआ? का तू आन्ही एस भनभना चली आवत है? तू तो बोले जिन, तोहरे कारण सब होता है। का हमरे कारण होता है? जान दा, तोहरे बाबू बड़की दीदी के ज्यादा मयात हैं, बड़की दीदी के चानी पायल बनवाई देहेन। अच्छा, बात ये है। और का? बताओ, हमका ना दे पाएन है? अरे, तो हम कहती बाबू के सेवा तो नहीं करत ही, तू का करत हुए? काहे ना करी सेवा? करी तो पानी ओनी दी तो उनका हम। बस उहे पानी दे देतू, कबो खाना बना के खवाए है उनका? तो बड़की दीदी की धबरे, हमार तबीयत खराब रहत तो हम ना बने के दी थी। हाँ, उहे बतिये है ना, तो जब देखे तब तबीयत खराब रहत, एक बहाना चाही तोका। तू तो बोला जिन, हम ऐसे जीव जरा बाटे। अरे, हम कहते उनका टूट रहता ही दिन तो का हो गया? काहे देन, हमहू तो दे सकत रहे ने। अरे, तो हाथ टूटे, तुहू पाई जाबू। चलते तोड़ दे ना। मतलब जान के तोड़ दऊ? और का? मेहरारू से कभो केहू न जीत पाए। तू तो बोला जिन। लइ ले आपन दखिना के बिटिया रहा, घरे में परी रहा, हम जात हई। का बा बाबू? बेटवा बा। के करे? तोरे माई गए। का हो बाबू, गुस्सा नुस्सा ना का हमसे? जवन बाटे ये दखिना के बिटिया बतावा, कहतिया कि हम तोका पायल दे बाटे, तब हमका मारतिया, अपन ले पहिले रह जा, हम न रहब। अरे हे बाबू रुका, तू उनका बताए ना सके, गिलंटक पायल आटे, ये पहलो जो ले पहिरे, वो उनके छनछनी बाढ़ी होए देख के। अब हम जाते हैं सीधा प्रयागराज कुंभ चलता हूँ, पड़ा रहा अपन हम। अरे बाबू, का तुहूँ छठिया गया हा? रहि जा, अफनात रहा तू, खातू कतौ ना, जा खा भक। कहत ही भाभी जी। का कहा तू? भाभी जी? कबो हमरे नाम के आगे लगाए है जी, हलबला जी? जी लगाए दिन तो तहा काहे इतना पारा हाई होता है? काहे ना होए मा पारा हाई? पहले ही बता। हाँ? तै कबो हमरे नामे के आगे जी लगाए है, घपाऊ जी? काहे लगाई? काहे लगाई? बस ये ऐंठबे करबू। जब से तोसे शादी भा जान ले, हमार जिंदगी एकदम उर्दू होइ गया है। मतलब? अरे, जैसे उर्दू ना समझ में आवत ना, वैसे हमरे जिंदगी में का होता है, हमरे खुदे ना समझ में आवत है। यह आँख दिखाऊ हमका। अब चुप ही रहा तू। कहा दी भाभी जी, बाबू कहाँ हैं? बाबू भैया गठरी उठरी लेके रिसिया कि हम गएन, का निका बात भया है। अरे यार, नहीं सब जानती, नहीं सब करती हैं। हम का करे हैं? ना तू कुछ करे ना बाटू की। बस तू ये मुँह ऐंठबू, तोहरे सहूर गुण है ना, बस ये मुँह ऐंठे जानू तू। हे बाबू! दादा, ये सरवा पिछवा से काऊ बोलावत है? उठा बाबू। का बा पिछवा से बाबू, बाबू बोलावत है? कहाँ जात हा तू? हम तो घर छोड़ के जात ही बेटवा, ठीक है, तोरे घरे ना रहब हम। अरे बाबू, भाई उनका हम बहुत बिगड़े बाबू। अरे तू लाख के बिगड़े बा, लेकिन वो मेहरारू बड़ी बेकार है। तोका मना करत रहे कि ये लड़की से बियाह ना कर। अरे बाबू, असल में गाँव देश से आपस झगड़ा होत रहा हमेशा। हम जान रहे बियाह कर लेब तो गाँव वाले को टक्कर दे, अब तुहिन टक्कर दे लग तो हम का करी? हम जात ही, हम भाग जात ही कुंभ। अरे बाबू, उनकी तरफ से हम हाथ जोड़त ही, तोरे गोड़े गिरत ही बाबू। काहे मारत है बाबू? अरे हमका उनका मारे के मन कहत रहा, जान ला, हम नहीं को मार दे। बाबू चला, चला, गुस्सा थूक दे अब। हम बस बता देन, अब तू भाग जा, हमार मूड न खराब करा बेटवा, हम बता देत ही। यार बाबू, बुढ़ाई दा, तू अकेल कहाँ जाबे? अरे वो हमका कॉलर पकड़ के मारे गिराई के। हैं? चला बाबू, उनका हम तोहरे सामने मारब। बतावा, उ जाना पहलवानी लड़त या, उठा के दे मारे रहे, हम जात ही। अरे बाबू, हम हाथ जोड़त ही, गुस्सा थूक दे बाबू। बस, अरे हम ना जाबे। अरे बाबू, चला, चला। अरे कहा जाई ना जाबे तो तुम माना करे। अरे बाबू, गलती मानत ही हमने। अरे गलती तो हम तेल ले जा, समझे नहीं? अब चला जा, मूड न खराब कर, अब हम ना रहब तोरे घरे। रुका देन का हम बताई थी आज। बार छोड़ा माँ पहले तू। पहले तै छोड़। पहले तू छोड़ा। ई बता, पहले तै हमरे बाप के कॉलर पकड़बे, हाँ? तोहार बाप ऐसे है, ये है। तोहार बहुत नीक सहूर है ना? तोहार बहुत नीक सहूर है। उहे एकदम अपने महतारी गए बाटू तू। का करे समा महतारी? अरे, ओनहु अपने बुढ़ऊ के मारत रहे, उहे आदत तै सीखे, हम जानते तै। छोड़ तो माँ, हमका भी तू जानत है ना, हम मर्द के बिटिया ही। के के बिटिया है रे, ते बता? हम दखिनहा बिटिया ही। ओए मर्द ही मेहरारू ही, हैं? अरे तू छोड़िन दू, तोरन करसन होत है। आज हमका तुहिन मरवावत यह। अरे हम छोड़ावे ए, हट जाओ ना, तो हम तू कम मन। ए, हटा। आ, ये तउआत गया। तोका हम बहुत मारा, बताए। तोका बहुत मारा बा। अबे तू लड़बे, तो लड़बे। ए! आज अपनी अम्मी को हम बताऊं कि अम्मी हो, हमको सब मरवावत हैं घरे में। अरे, ए घपौआ, का होत है बे? मारे अपना रोवत अपना यहाँ। का बतिया बा? अरे, अरे, खिन के बाबू के लेंटिक पायल खरीदीन है। गिलटेक ना दिलवा, चानिक दिलवाइन है। उहे इनके भूत सवार है। ए, ये पहलवा आटा, ई बिना ये सनकी बाटी। अरे दुल्हन पगलिन यहाँ का, तू ओका हम लेके आए 250 के पायल का दे रे। अरे भैया झूठ जिन बोला, ठीक है? चानी पायल निकाल के धई दे, गिलटेक पायल पहिन ले हैं यहाँ, हमका चूतिया समझे यहाँ। तू चिन्हत हा कौन पायलवा लाइक they रहे हैं, आय? ई बतावा यार, इनके यार दिमाग में गोबर के भरी से। इनके माई भैंस जिया, हमका लागत हुए हगे होए। एकरे मतलब भैंसी के पिछवाड़ा लगे, अपन मुड़ी लटका रही, तबे गोबर हगिस इनके ऊपर। तू तो बड़काऊ बोला जिन। काहे ना बोली, हम कहत ही। तू ढेर बोलत हा। जब से तू घरे में आया है, सही से कहत ही, एको दिन मजाक ना करत ही, सही से सोवा ना जात है। कच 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 कर हुई, जैसे मुँह नोचवा खान कुचकुचात हू। अच्छा, ई बतावा, बाबू जौन पेंशनिया पावत है, सब कहाँ जात है? सब भर लेत ही हम, सब भर लेत ही। उहे त हम कहत ही। हाँ, उहे त कहत ही। हाईवे पे जमीन ना लिखवावे का है 2 बिस्सा? उ तो अपने नाम लिखवाएन होबे। इनका समझाई ला यार, का बताई यार, हम हाथ उठाए ना सकित। अरे उठाउते ना यार, हमार जीव भी अरे तू सब चाहते है ना, हमका मार लिया, मार लिया। मार ले, मार ले कहि के। एनहू के नाम आ, दूनो जने के नाम है। बाबू पेंशनिया पावत हा, त हम अकेले धइ लेत ही। ओनही कहा करा, ओनही काम का, जौन कहो का काम करा ना। आय करी तू तो काम हम। करत है त चमकाई लेबू, लगाए के पाउडर, बकायदे लिपस्टिक विपस्टिक घूम के घूमबू। हमरे अम्मी देथिन, ठीक है, तू सब तो देत है ना हमका। हाँ। तोरे माई तोका लई डूबत यहाँ, उहे कहत ही, तोरे माई लई तोका डूबत यहाँ। घर के एक काम छुआ ना होई। अरे यार, इनके मुँहे लागे बेकार है। पैरिया भाई का? अरे यार, उ बात ना करते ही है। हाँ। जौन यह कचकचात रहत है, हमार मूड़ चढ़ गया था। नहीं, तू ना कचकचात है ना। अरे, इनके मुँह जिन लागा, चला, अपन काम करा। हाँ, जा भैया, जा। कहाँ हम जाई? हटा। ऐंठत रहत ही। तू हलबला हियाँ आके बैठी है, तो का हम घरे हेरत ही। हियाँ का करे आए हैं? हाँ, समोसा लाई खाए ले। हाँ ना, ले खाए ले। अरे सुनबे तो गलती होइ गई, कहत ही ना। हाँ ना, ले। हमका का खियावता? जा त अपने भाभी जी खियावा। खा लू नहीं तो भाई, एक हाथ मारम ना, ये नोटवा पकड़ फेंक दे, जा प्रतापगढ़ घंटाघर चौक पे गिरबू। हट। हमका सब जने मारत नहीं है, उनका पायल ओल देत रहा दिन। अरे पायल, उ गिलेंटे की आटा है, 250-300 का है। चानी की आऊ। चानी की ना बेटा, जब बतावत ही तो। हमक बनवाउबे? चला ठीक है, बनवाई देब। हाँ। यार, घरे किचहनी से हमेशा मूड़ पिरात रहत है, कबो खुशी के साथ खाना ना खा सकित हम। तोहका कौन जरूरत है खुशी के साथ खाना खाए के? हमरे साथ खाता है। तोहार तो अलगे खिचड़ी चुरत है, सही सही। हम ई ना समझे कब तोहार खिचड़ी पाके कि ना पाके, सान नहीं जाए। का हुआ, हम एमा गलत का बोले? अरे हमारे कहे मतलब हम अपने घरे खुशी के साथ खाना ना खाए पावत है किचाइन से, और कौन तू खुशी खुशी अलगे तोहार चुरत यह है। अच्छा, हम सोचे मतलब केहू खुशी यही, उहे आटा। हाँ, केहू खुशी यही कही के। सोचे रहे एक आधी सब केहू घरे में रहबो, मिलजुल के रहबो, एक आधी बाबू के पेंशन आवत है, एक आधी हम दू भाई मिल के कमाब, बढ़िया घर बनाउब। मारे यहाँ सब जनी घरे में मारे यहाँ भुईं फोड़ कइ दे यहाँ एकदम। अरे तो हम थोड़ी कइ दे, यही करत तो यहाँ जौन नाच नचावत यहाँ। का बताई? अच्छा, जौन होइ गयो, होइ गयो, सुना है मुँह। हाँ। अब की आपे धान एको चूरा कुटावे लाए आहे ना, बोरिया लाए ला, चला जा, एक बोरी धान लेवा प्रधान के यहाँ से। और जौन होए धान चाहे दे दहा, चाहे पैसा दे दहा उनका। चला ठीक है। चला। ओ भैया प्रधान, भैया प्रधान। के आ भैया? अरे हम भैया विनोद ही। का काम है? भैया प्रधान कहाँ है? वो तो नाही यहाँ घरे। अच्छा भैया, हम पूछे ये यार है तो का अबकी प्रधानिया फिर लड़ी है? हाँ भैया, पूरी तैयारी है एकदम। चला ठीक है, अपने पास छह वोट है, अबकी छवा वोट जान ला तोहरन ऊपर गिरे। ठीक है भैया, बस ऐसे सपोर्ट करे जा। भैया एक बोरिया जा धान दे दे, चूरा कुटावे का है। जौन हो पैसा ले ले अपन। अरे यार, पैसा की बात काहे करता है यार, चला देते हम तुरंते। चला ठीक है, सोचे लगा हम कहे भैया सोचा था धान देबी ना। नाहीं, ओकर टेंशन ना ले, चला। ई है भाई, जब तू हमका छठी वोट दे सकत है, हम तोका एक बोरी धान ना दे सकत का यार? हाँ भैया, चूरा कुटा उरा मेहरारुआ उहे मंगाई से यार। ले यार, बिल्कुल ले। का भैया का बड़ा ध्यान देखा था? इम ले जावे धनो भैया। हाँ तो का? जितना बड़ा तू बोरी लेके आया भैया, उतना मेरे धाने भवा है अबकी। अरे यार भैया, चूरा कुटावे का एक बोरी दे दे यार, वोट दे का है हमका? भैया, वोट ना चाहिए, तू यहाँ से जा, भागा, सीधा निकला यहाँ से, समझे कि नहीं? हट, हट, कहा दे ना।